सिद्धार्थनगर हिलेला। गोरी लचके तोहर कमरिया बस्ती जिला हिलेला। गोरी लचके जब तोहर कमरिया बस्ती जिला हिलेला। देखो, गाना सुनाइत तो है, लेकिन वीडियोवा के तोहरे लोग सब्सक्राइब नाई करत हो, ना लाइक करत हो। देख के वैसे चला जात हो। तब की भुलायो ना, सब्सक्राइब कर दो, फिर लाइक कर दो, कमेंटो कर दो। तब फिर देखो जलवा। ओ गोंडा हिले, गोरखपुर हिले, सिद्धार्थनगर हिलेला। गोरी लचके, ओ गोरी लचके तोहर कमरिया पूरा बस्ती जिला हिलेला। गोरी लचके तोहर कमरिया पूरा बस्ती जिला हिलेला। ए दहिजरा क पूत, तू यहाँ सोई के गाना गावत हो? हम तुम्हें कब के बुलाए रहन कि गोबरा लेके आओ जल्दी से, पाते का कि नहीं? अते यहाँ सोवत है चुपाई मार के, हाँ? कौनो काम नाई सूझत है, बस खटिया पड़ा रहा। ई नाई कि का नाम है, जल्दी जाई गोबर उठाई के ले जाई दे दी। अब आई हम फिर गोबर आने, फिर पाती ले जाई के। देखो मम्मी, हाँ, हम गोबर ओबर नाई उठा के ले जा पाइब, गन्हाल बहुत तेज, हाँ, हम नाई ले जा पाइब। तो दहिजरा क पूत खाली खाए के रहत हो, गोबर नाई उठा के लेके जाबो, गन्हात है, हाँ? चाहे जून होई जाए, हम गोबर नाई ले जाब। तू ले जाओ गोबर उठाई के, हम नाई ले जा पाइब। तो निकल घर से, निकल, भाग यहाँ से, भाग। तू दहिजरा क पूत नहीं के, तुम्हें हम कहन गोबर ले जाए के, अब सोवा है, और कहात है गन्हात है, नाई ले जा। तब निकल घर से, नाई मिली खाना पानी आज, जा भाग यहाँ से, भाग। अरे नाही मम्मी, लाइत है, गुस्सा ना, हाँ, लाइत है, चलो आइत है, हम आइत है लेके। जल्दी आ लेके, जल्दी आ, नहीं तो खैर नाई है तोर। हाँ, हाँ, आइत है, चलबू, हम आइत है। देखत हो फलाने लोग, कितना काम करी हम, चैन से 2 मिनट गावे सूते नाई दी हैं हमने घरा वाले। हाँ, अब जाइत है, गोबर लेके नाई जा, जाइत है बड़की अम्मा हियाँ। हाँ, बड़की अम्मा हियाँ जाइत है, वहीं जाइत रहब। ओ गोंडा हिले, गोरखपुर हिले, सिद्धार्थनगर हिलेला। गोरी लचके, गोरी लचके तोहर कमरिया पूरा बस्ती जिला हिलेला। ओहो। अबहिन कहूँ जायो ना तोहरे लोग, वीडियोवा खतम नाई भा है। अब्बे देखो कौन मजा आई। अरे ये पतोहा, जातू पकौड़ी उकौड़ी छान लेती और चाय वाय ले होती, पिया जात ही बैठ के। अरे ये अम्मा, ये गर्मिया में का चाय वाय पीबू? देखत हू कितना गर्मी है, और अंदरवा दहिया में जैसे आग बरत है, आग। अब चाहवा पी लेबू तो दहिया जैसे और बर बर जाए, छाला पड़ जाए। तो वो तुम्हें का नाम है, ले जाए के दवाई ववाई करवाए के पड़े, फिर ओकरे बाद करेला वरेला जूस तुम्हें पियाए के पड़े। अब पकौड़ी उकौड़ी खाबू तो फिर ओकरे बाद पेट ओट हो जाई खराब, तो और नरक हो जाई तहार। यही नाते कही थी कि ले आई थे एक लोटा पानी ठंडा, और फिर ओकरे बाद भेली ले आई थे, पी लियो भाई के एकदम शांत हो जाई मना। अरे ये पतोहा, जातू चाहवे खाली बना लो तू, पी लिया जात, बहुत मन करत है चाय पिए के। जाओ जल्दी से चाहवे बना लाओ। ठीक बा अम्मा, बैठो, अब्बे जाई थे बना के लेके आई थे। अबहिन ये पूरा खाना वाना बना के आए हैं किचनवा में कि अम्मा, हाँ, अब थोड़ी देर बैठ जाई, हवा हवा खा ली, बहुत तेज गर्मी लागत है बा। हाँ, अब्बे जाई थे बना लाई थे। भैया बहनी लोग, अरे ये बुढ़िया परेशान कर डारत ही, कब्बो ई कही बना लाओ, कब्बो ऊ कही बना लाओ। अब देखत हो यही तोहरे सामने, अबहिन कुल खाना बनाए के आइते है, और फिर कहा थे चाय पकौड़ी बना लाओ, सुबहिया बनाए के खियाए है कुल दवा। लेकिन परेशान हो जाए पड़त है। अरे मरी जइहैं तो कवरिया में से मांग के मरिहैं, ये पतोहा चाय पकौड़ी वकौड़ी बना लियो, चिप्स उप्स छान लियो, लाओ जल्दी से हमें दियो, बहुत मन करत है। देखत हो? अरे ये पतोहा, कुछ कही होई का? नाही तो अम्मा, का कहन है, तहार कान बाजत होई, बुढ़ौती में यह कुल हुआ ले ना अम्मा। हाँ, तुम्हें ऊंचा सुनाई पड़त होई, कुछ कहे रहे नाही हम तुम्हें। बच्चा चिंता ना लियो, हाँ, तोहरहू बाजी, हाँ, तोहरहू बाजी तब न तोहिया तहार मजा ले, हाँ। दादी, कौन लड़का हुए जौन दादी कहत है? अरे दादी, कल्लू हुए, कल्लू, कल्लू कुमार। हाँ। का हुआ कल्लू बेटवा? ये दादी, कहो ए। ए। अरे दादी, फिर से कहो दादी, ए। ए। देखा थी बड़की अम्मा, कहत रहे दादी ए नाई कह पावत हूँ, देखो कहत हूँ ए। अरे ये दहिजरा कबूत करत हो। तुम्हें भगवती माई को उठा ले जाए, तुम्हें हैजा पड़े जाए, कब कहे ना कि हमार बूढ़ा ए नाई बोल पावत हूँ, हाँ, कब कहे ना तुझसे? अरे बड़की अम्मा, तुम्ही तो कहत रहे हो कि दादी से कुछ कहन तो ए नाई बोल पावत रहन, तुम्ही तो कहत रहे हो, भुलाई गयो का? अरे दादा, अरे बच्चा, ये बुढ़ौती में यह कुल सुने के रहा हमने, हाँ? अरे अम्मा, तू गुस्सा हो ना, ई करठऊ दहिजरा कुल झूठ बोलत है, हाँ? झूठे बोलत है एकदम। हम तुम्हें कुछ नहीं कहे रहन कि का नाम है कि ए नहीं बोल पावत है, हम कुछ नहीं कहे रहन। ओ अम्मा, एक झगड़ा लगावत है खाली हमरे दोनों के बीच में, ये झगड़े लगावत है। रुक जा करठवा, रुक जा, तुम्हें भगवती माई उठाए के लेके जाए, तुम्हें हैजा पर, रुक जा, बताई थे, रुको, भागो ना, भागो ना, आई थे। अरे ये दादा, भागो, अब तो काम हो ही गया हमारा, अब यहाँ से भागे दो। अरे अम्मा, तू गुस्सायो ना, रामो राम झूठ नहीं बोली थे हम, वो करठवा खाली झगड़ा लगावत रहा हमरे दोनों जने के बीच में, हाँ, झगड़ा लगावत रहा। अरे अम्मा, तुम मरी जाबो तो हमार के घर दुआर रखाई, हाँ, के बोले चाले वाला रही, दो टोक बतवाए वाला रही। अम्मा, हम ऐसा नहीं कह सके थे कहूँ, हाँ, रामो राम हम झूठ नहीं बोले अम्मा हमार, हाँ। अरे बच्चा, हम जब मर जा तब तहार दुअरवा के रखाई, हाँ? जान जाओ, कम से कम बिना पगार पे काम करे वाली एक ठो मेहरारू तुम्हें मिल गई है, जौन संझा सुबेरे तहार दुआरा रखावत रहत है, हाँ बच्चा। अरे अम्मा, वो कलुआ दहिजरा पूत के बतिया तू विश्वास करत हो, लड़के जा तू आए के भर देस तुम्हें, और तू हमरे ऊपर शक करत हो, हाँ? यह कुल रह गया रहा अम्मा। अच्छा, अच्छा, रुक जाओ, चिंता ना लो, हम जाई थे तोहरे खातिर चाहवा बना के लेके आई थे। हाँ, जाई थे बना के लेके आई थे। अच्छा बच्चा, तब जाते हो तो चार ठो पकौड़िया बना लायो। हाँ, चाहवा संहरिया खाए उठी। ठीक बा, मैं जाई थे, लगे हम बना के लेके आई थे। हाँ, तू परेशान ना हो, हम जाई थे बना के लेके आई थे। देखत हो भैया बाबू हो, अरे हमरे बूढ़ा हैं, छन छन भर में रिसियाते हैं, छन छन भर में। हाँ, ई कान कहाँ दहिजरा पूत कलुआ वहाँ रहा, वहीं हमरे मुँह से गुस्सा में रहा, वहीं निकल गया। अभी आए का आग यहाँ लगाई दी, हमार बूढ़ा तनके घरी गुस्सा आई है। हाँ, तनके घरी गुस्सा आई है। लेकिन देखो, आपो के घरे बूढ़ पुरनिया हुई है, तो उन्हों सेवा सत्कार करा करो। हाँ, काहे कि बूढ़ पुरनिया लड़का एक के समान हुआ थे, उनका सेवा सत्कार करा करो। हाँ, जौन मांगे तौन खाए पिए दिया करो। ठीक बा? अच्छा, अच्छा लागो वीडियो तो लाइक कर दो, कमेंट कर दो, और हाँ, सब्सक्राइब कर दो, भुलाओ ना, सब्सक्राइब कर दो।